कौने बिला मा हाथ डारी हो, मुसवा लई गे बलम का। कौने बिला मा हाथ डारी हो, मुसवा लई गे बलम का। लई गे बलम का हो, लई गे बलम का। कौने बिला मा हाथ डारी हो, मुसवा लई गे बलम का। बड़की जिज्जी, होई गए है खनवा त निकार देउ थरिया में, लई जाई दे आई बूढ़ा कहिया। नाई अगर तनिको देर होई जाई तो अपने सबके करनिया उतार के धई देहैं। होई गए बा दखिनहा खनवा, थरिया ले आओ, पूड़ी और पनीर के सब्जी परस के लई जाओ दियो बूढ़ा कहिया। घुघटैया, ए घुघटैया। अरे मोरी मैया रे मैया, जौकर डेरी रहा, ते ही आवाज लगाए दिहिस। अब तो बूढ़ा अपने सबका ये करम नाई छोड़िहैं। कहाँ मरि गयो रे दूनो के दूनो मिली? ए दलिद्दरवन के बिटिया वे, दुई के दूनो मिला बहिर होई गए हो, सुनाई नाई परत है, कनम ठेठी दे दे है हो। अरे सासू अम्मा, सुने न है, यह लइके अउते रहन खनवा, तब तिक आप आई गयू। सासू अम्मा, खनवा होई गए रहा, तो कहन का चाय पानी दी, बढ़िया खनवे दे दी, खाई लिए। ए सासू अम्मा, लियो खाई लियो खनवा। रोटी बनाए हन, चावल बनाए हन, दाल बनाए हन, पनीर के सब्जी बनाए हन दुई मेर के, और मिठाई है, लियो बढ़िया आराम से बैठ के खाई लियो। हाँ सासू अम्मा, खूब चटक के सब्जी पनीर के बनाए है। ई बताओ तो रे दूनो जनी, ये घर के मलकिन पुरखिन के हुए? के हुए है घर के मलकिन पुरखिन? आप हुआ सासू अम्मा। तो तोहरे सबका हिम्मत कैसे पड़ी गए बिना हमसे पूछे पछोरे इतना मेर का खाना साग सब्जी बनावे कहिया? ए सासू अम्मा, गए रहन हमरे सब जनी तोहसे पूछे कि सासू अम्मा खाना महिया सब्जी महिया का बनाई, तो तू सोवती रहू, तो जगाए नहीं, हम कहन जगाए दियो तब हमार सासू अम्मा डिस्टर्ब होई जइहैं। तो हमरे सासू अम्मा के फेवरेट है पनीर के सब्जी और काजू पनीर के और मटर पनीर के, तो यही मारा बनाए दिहन कि हमार सासू अम्मा खइहैं, खुश होई जइहैं। मरी थोड़ा गए रहन, सोई रहन, जगाए होतू तो कैसे ना जागित हम? पूछे होतू हमसे का बनाई, का ना बनाई, अपने मन के दूनो जनी बनाए बनाए दे दियो है। हमरे जियते हुए तोरे दूनो जनी अपन मलिकाना चलावे कोशिश करत हो, लेकिन अभी चलावे न पाइबू। अभी खूंटा खाट हम बैठी है, अपने जियते तोरे सबका तो एक रोरा नून नहीं हम छुए देव, और मलिकाना का तो बात ही अलग है। ए भैया, हमरे घर मा सबेरे सबेरे महाभारत चालू होई जात है। जौन हमरे अम्मा है ना, बिना हमरे मेहरारू के बोले, बिना हमरे भौजी के बोले ही इनके ना रहाइश रहे, ना इनके अन्न पचे। ए छोटका, चुप रहा तू, नहीं अगर तू बोल देबो तो बस चार बातें तोहू सुने के पइबो, ओसे अच्छा चुपाई मारे रहो। मने देखा इन्हें भतार काटो लोग कहिया ई, कैसे अपने अपने मन का सब्जी नहीं बनाए के दे दी, ना हमसे पूछी ना पछोरी, इतना इनके सब जनी मन बढ़ी है। हमरे बिना पूछे एक घर में पत्ता नहीं हिलक चाही। अबहीं श्यामावती जिंदा ही जिंदा, ई ना सोचो। आज तू अपने मन का पनीर का सब्जी बनाई लिहू, काजू पनीर बनाई लिहू, बिहान कालू परेठा बनाई लियो, इडली बनाई लियो, सांभर बनाई लियो, पाव भाजी बनाई लियो, अपने अपने मन का सब्जी रोज रोज बढ़िया बढ़िया बनाई बनाई रिसिम रिसिम का खाओ। भतार काटो लोग, ये से ना चले। अबहीं श्यामावती जिंदा ही जिंदा, यह जान जायु। तोहरे सबका जौन पर निकल गया बा, अपने अपने मन के होई गए हो ना, पर काट दियब तोहरे सबके हम, रखबे न करब। जौन फनफनाती हो, उड़ती हो ना, तोहरे सब जनी के एको करम छोड़ब ना। दलिद्दरवक बिटिया भतार काटो लोग, देखो ई हमरे जीते ही इनके सब जनी अपने राज्य में राज चलाए ही, लेकिन ये से राज्य में राज चले ना, एका कान खोल के सुन लियो, आज आखिरी बार तोहरे सब जनी कहिया बोली थई हम। सासू अम्मा, गलती होई गए, चाहे केतनो नींद महिया रहबू, सोवत रहबू, जगाइब ना जगबू, पानी डार के जगाइब, चाहे डंडा मार के जगावक परे सासू, लेकिन बिना जगाए पूछे तुसे ही एको चाय तक नाई बनाइब। सासू अम्मा, माफ कर दियो हमें सासू अम्मा, बहुत बड़ी गलती होई गए, अब ऐसे गलती नाई करा सासू अम्मा। ए सासू अम्मा, गलती होई गया, माफ कइ दियो। हम तहार मलकई नाई लिया चाहित, हम नाई बना चाहित मलकिन पुरखिन। तहार घर दुआर हुए, तहार सब कुछ हुए, तू ही रहा मलकिन पुरखिन। खाली हमें करे से मतलब है, जवन चीज के हमें आर्डर लगाए देबो सासू अम्मा, उहे काम हम कई के बहाए देब। और वसे ज्यादा नाई एक तिरी रुसकाई सासू अम्मा। खाए लियो सासू अम्मा, आज बनाए देहे हई, आज के बाद बिना पूछे तुहसे नाई बनाइब हम, ऐसन गलती कभो नाई करब सासू अम्मा। खाए लियो अम्मा, अब काहे रिसियान हेउ? अब तो हमार मलकिनियो, हमार भौजइयो माफी मांग लिहिस, तो अब तो खाए लियो। आई गयो, आई गयो मेहरी के गुलाम, उहे तो कहत रहन हम कि इन्हें सब जनी का बोली थई, वह सब कहाँ पिछड़ गए। जोरू का गुलाम, गलती किहे ही तब्बे तो बोली थई, तो बोलक परबे करे इन्हें सब जनी का। गलती किहे ही इनके सब जनी, तो इन्हें सब जनी का ऐसे थोड़ा माफ कइ दियब, इन्हें सब जनी के यहाँ सजा तो मिलबे करे। और हाँ, तोरे दोनों जनी कान खोल सब जने। ई का कहत हो अम्मा? ई कौन मेर तू गलती का सजा देत हो? यह कौनो गलती का सजा होत है दिए कहिया ई? सब जनी उठा थी 5 बजे, सहिते माजे, गोरू बछरू, कपड़ा लत्ता, सारा काम घर से बहरी तक कटिया बिनिया करत धरत ही सब जनी। अगर दिन भर खइहे पीहे नहीं तो केकरे जंगरे करिहे? तोहार चार ठो गोरू बछरू बान्हे बाटू जौन, भिरही महीना में कटिया बिनिया के, के देखे सुने, केकरे जंगरे सब जनी करिहे? तुहू बोलो, तुही पिछड़ा रहो नास काटो, दहिजरा क पोट मिर्चा हो, तुहे हैजा माई उठाए ले जा, आन्ही आवे उड़ी जाओ, तोहार पता न लागे। इनके सब जनी गलती, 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 गलती करे जाती, तेने सब जनी की बोलब नहीं, यह कहब कि बैठ के बढ़िया बनाए बनाई के खाई खाई के 14 चाड़ हुआ। गलती का अपने माफी मांगी तो अम्मा, तो कहती हैं कि अब इस गलती कभो नहीं करब, तो गलती के इतना बड़ा सजा ना दियो। इतना बड़ी गलती केहे बाटी इनके सब जनी, तेने सब जनी गलती का सजा नहीं देब, भाग जाए ऐसे सब जने। आए हैं दहिजरू पूत लोग अपनी मेहरी का मुंह निहारे। चलो भैया, भाग चला जाए अपने सब जने हियाँ से, नहीं तब अपने सब चारे गारी पावा जाए। चल छोटका, भाग चला जाए। सासू अम्मा, चाहे जौन सजा दियो, हम हर सजा खाए के लिए तैयार है, लेकिन खनवा बनाए है, खाए लो, उपास ना करो। जौन ई बिना पूछे पछोरे ई बनाए हो अपने मन के खाना, दाल भात और पनीर के सब्जी ना, ई हमरे हजम नहीं हुए। हमसे पूछ के हमरे मनपसंद फिर से हमें खाना बनाओ तो वका खाब, एका देखी के हमरे उल्टी आवत है। हटाओ हमरे आगे सामने से खाना। ठीक है सासू अम्मा, चलो दुआरे खटिया पहियर बैठो, जौन कहो तौन तुहे खरती फिर से बनाए देत है हम। ठीक है, जाई के बैठी थई, जल्दी से बनाई के लेके आओ। चलो दखिनहा बहिनी, जल्दी से बनाए के बूढ़ा कहिया दे दीन जाए खनवा, फिर एकरे बाद नंदियो कहिया बलाई के नाश्ता पानी कराए दीन जाए। चलो बड़की जिज्जी, अपने सबका जिंदगी झंड होई गया बा। चाहे जो दुख परेशानी यह घर में पड़े, चाहे जतरा ये सब जनी अत्याचार करे, अपने सबका झेलक तो परबे करे। बतुआओ ना, जल्दी जल्दी हाथ चलाओ, चलो। हाँ हाँ, बस घर से निकरे ही वाली है, अरे रखबो फोनवा तब तो निकरब। ए नंदरानी, खाना तैयार है, लेके आ ही, खा लियो तब जाओ। भौजी हो, इतना उमरदार होई गयो, तोरे तमीज नहीं है, क्योंकि कहूँ जात रहे तो रास्ते से आए के बिलरियन के नहीं टोकत हो, तोरे इतना भी अकिल नहीं है। खाओ अपन खाना, हम नहीं खाए खाना, हम जाए थे बाहर। महामाई परे जाए दादा, इन्हें महतारी बिटियो के ऊपर। न जनी कौने माटी के ये सब जनी बनी बाटी, कि नीक कहो तो गरियइहैं, और बेकार कहो तब तो खाई लिया हैं। ए नंदरानी, मिनहा थोड़ो करी थई, ए जहाँ जाए के हुए तहाँ जाओ आओ, खनवा तैयार है लेके आए ही, खाई लियो तब जाओ, भूखे जाबू हो तो नहीं नीक लागत। भौजी हो, भौजाई हो तो भौजाई नहीं तो रहो, और हमार महतारी बने कोशिश ना करो, और हमें नाश्ता पास्ता नहीं करे के है, और तुम्हें पता नहीं है हम डाइटिंग में चली थे, तो हम इतना भारी खाना खाबो नहीं करब, और जहाँ जाते ही तहाँ हमें जाए दियो, हमरे आवे जाए में यहाँ रोक टोक न लगाओ। नहीं खाबू तो एक गिलास दूधो पी लियो, चली जाओ। एक दाईं मिनहा कह दिहन भौजी, तो तोरे समझ में नहीं आवत। हट जाओ हमरे आगे सामने से, हमें नहीं खाए खाए। मोटका भैंसियो भतार काटो नहीं के, आई के अगवे खड़ी हो जाती, आगा हमार काट दिए थी। अगर हमार अच्छे से बातचीत नहीं भई ना, तो फिर देखो तहर हथियो कौन हाल करी थे हम। हई खाओ भतार काटो, चाहे वो माई भखरे अब जाओ, हमार फर्ज रहा हम पूछ लिहन। तोरे निहाई तो हमें छछंदा नहीं करे के बा, सबका खवाए पियाए देहन, जाए थे मुँह देरन जेठान खाए पी के अपन काम धंधा करब सोरा ठुबा, खाओ चाहे उछिंद हो तो। हाँ बहिनी, का बताई अपने पतोहन का हाल, सब अपने अपने मन के होई गए हैं। तो हाँ बहिनी, चाहे जवन हुए, हमरे रहते हुए सब जनी जब अपने अपने मन के होई है ना, पकड़ पकड़ इनके सब जनी का टांग खींच दियब, चाहे जौन होई जाए, इन्हें सब जनी का अपने अपने मन के नहीं रहे दियब। यह घर में बस खाली हमरे मलिकाना चले, जब तिक जियब तब तिक, और जब मर जाब तब जौन मन के तौन इनके सब जनी करी हैं। ये सब जनी सोचे थी कि जौन पाई जौन अपने मन का अल्लम गल्ला करी, बूढ़ा कुछ बोले ना, लेकिन ये सब हम हुए नहीं दियब अपने जियत भर बहिनी। ए, हम तो यह कहा थे बच्ची, जैसे हम अपने पतोहियन के नट बोल्ट कस के अपने बस में राखी ही कब्जा में हिया, क्यों हिम्मत नहीं बा कि अपने मन के कहूँ सर हिलाए दिए, वैसे तू अपने पतोहिया का अपने बस में राखो। हाँ, नहीं तो अबही नई नवेली आई ही, जब एक दाईं चढ़ जाई है सर परी, तो उतरिहे नहीं, वही तोरे खोपड़ी बैठ के टांडो करिहे टांडो। हे अम्मा, हम जाए थी अपने दोस्त के बर्थडे पार्टी में, संझा का आइब अम्मा 8-9 बजे तक। ठीक है बच्ची, वहीं रखी थई, बाद में यहाँ फोन करब तो बताइब अपने पतोहन के सारा लीला कला। हाँ चमेली बिटिया, काव कहती बाटियो? यह कही थी अम्मा, हम जाए थी अपने दोस्त के बर्थडे में हिया, संझा का आइब 10-11 बजे भरे में। अरे बच्ची, कुछ खाए पी के जाती हो कि वैसे जाती हो? काव खायन पियन अम्मा, केउ जनी पुछत्तरे नहीं है, न वह सब जनी केउ पुछबे किही कि बच्ची कुछ खाए पी लियो, और न हम मंगबे किहन, बिना खाए पिए उपासे जाए थे अम्मा। करे बिटिया, का कहत हइस? तैका कौनो भतार काटी पूछबे न किही नाश्ता पानी? नाही, अरे हम्मे तो लागत है कि सब जनी खाए पी ली हुइहैं, चाट पोछ दी हुइहैं, कुछ बचे न रहा हुए, तो का पूछे हम्मे? अरे बिटिया, अपने जाई के भीतरा देख लियो, जौन हुए जौन खाए लियो, और कुल खतम वतम होई गए हुए, तो आस्ता पास्ता इगी मैगी वगी बनाई लियो, चाउमीन चाउमीन बनाई लियो, कुछो खाए लियो। अरे अम्मा, हम गए रहन भीतरा, कहन, "हे भौजी, हमहू के दे दियो खाना, कहीं खतम होई गए खाना बाय नाई।" और दोनों देवरान जेठानी ले ले थरिया बैठी रही चापे, सब जनी चापत रही। हम कहन, "कुछू दे दो, एक्के रोटी दे दो खाए, कहीं कुछ न बाय, बैठो, जब संझक बने तब खायू।" अरे सब जनी जान बूझ के कमे बनाई हैं कि लाओ खाई पी के कुल चिक्कन कइ देई, जौने बचे ना। अच्छा, इनके दू जनी का इतना जुर्रत, भतार काटा लोग का दलिद्दरो क बिटिया, न इनके सब जनी टाइम से चाय बनावे, न नाश्ता बनावे, न खाना पीना बनावे। कौन मेर सब जनी बनावत ही कि सब जनी हुरी लियत ही, सब खतम होइ जात है, हमारी बिटिया खाए पिए के नहीं पावत, टाइम से नहीं बनावे के चाही। जाइत है, अब्बे इनके सब जनी का ई लेइत है खबर हम कि कौन मेर सब जनी बनायू कि हमार बिटिया उपास से है, न चाय पाइस, न नाश्ता पाइस, न खाना पाइस, सब जनी चाम चाप के बैठ गयू। रुकी रहो बच्ची, अब्बे देखो इनके सब जनी के कौन मेर हम करनी उतारित है। ए अम्मा, तोरे सास पतोह निपटाओ, हमें देर होत बा, हम जाइत बा। ए बिटिया, उपासे न जाओ, लियो तोहे पैसा दे देत हई, जाओ बढ़िया कैंटीन महिया खाना पीना खाए पी लिहो। हले बच्ची 100 रुपया, फाइव स्टार होटल में बैठ के खाए लिहो। अरे अम्मा, तुहू जौन मेर बात करत हेउ, आज के जमाना महिया 100 रुपया महिया फाइव स्टार होटल महिया एक कप चाय नाई मिलत, और तू तो कहत हेउ कि खाना खाए लिहो। 500 दियो अम्मा, 500। लियो बच्ची, अब तो होई जाए। ये हुई ना अम्मा वाली बात। अच्छा जाइत है अम्मा, संझा के आइब। मने देखो ले हाल, ये बेईमानवन के बिटिया भतार काटिन के, सब जनी बनाए बनाए बैठ के सवेरे में चापी और टाइम से चाय नाश्ता नहीं देहैं कि हमारी बिटिया खाए पी के जाए, हमारी बिटिया उपासे जइहैं। रुकी रहे भतार काटो लोग, लीत है इनके सब जनी के खबर अब हम।